साली साहिबा, खूब अच्छी तरह से पकड़ के बैठू। ठीक है जीजू। कुकुरऊ, तुहूँ पकड़ के बैठे। हाँ, नहीं पता लागे गोली इसके उड़ जाबा। बहुत ज्यादा बोलत हा तू। मुसबिल्लऊ, बोले ना, नहीं तबहिन यही तमाचे तमाचा मारब। होश में आ जाबा सारे। साली साहिबा, तुहका देख के एक ठी बात याद आवत है। बोली? बोला। तोहरे दीदी के हम एक बार देखी, तुहका हम बार बार देखी। ई कुकुर का हम एक्को बार ना देखी। बहुत ज्यादा बोलत हा बेटवा, हम तुहका बाद में पटक पटक के मारब, एका जान ले। बहुत ज्यादा बोलत हा। अबहिन तो बेटवा हम कम बोलत हई, अबहिन घरा पहुँचा ओके बाद बताई तुहका। आइ गऊ साली साहिबा अपने दीदी खिया। माई हो, कमरिया टूट जाती है। बेटवा, अबे देखा तोहार का का टूटत है। और दीदी, का हाल है? ठीक बाटे बहिनी। जीजा के हाल चाल ना लेइए जी, दीदी के हाल चाल तुरंत पूछे लागी। देखा, तनिक हमरो हाल चाल पूछ लेओ तो ठीक रहा। बहुत ज्यादा बोलत हा तू। का कहा? बताओ। कुछु ना, का कहत है, खूब अच्छी तरह से मिल ले। और दीदी, बतावा। का बताइए, खूब अच्छी तरह से मिल ले, खूब अच्छी तरह से मिल ले, भेंट ले, खूब अच्छी तरह से भेंट ले। और इतना तगड़ा भेंटा कि मूड़ ऊड़ फोड़ डाला एक आध जने के, ताकि हमसे केहू पूछे ना तो बताई पेड़े पर से कूद गए रही। का बोला? का बोलब हम? तोहरे आगे हमार चले? हम तो कबूतर हई ना। तोहार बात सुन के हमार दिमाग खराब होता है, एका जान लिहा तू। देखा, एक बात बताई, हमसे ज्यादा गुंडई से बोलू ना, एका बता देते। का करबा बोलब तू? हम का करब, हम तो कबूतर हई ना। चला ठीक है, तोरे सब बतिया, हम जाई कुछ सामान उमान लेहे आई। हाँ, चल बे कुकुर, तेहू चल। बहुत ज्यादा बोलत हा। अरे लेटे रहबा, चलबो करबा? बहुत ज्यादा बोलत हा तू। एकरे आगे ते पढ़े नहीं ना का बे? हैं? एके आगे और कौनो बात नहीं ना? बहुत ज्यादा बोलत हा तू। चल हमरे साथे, और थोड़ से आपन ई बार ओर के हुलिया सुधार ले, नहीं साले रास्ता में कुत्ता उत्ता मिल जाए तो रपट ले, तो फिर हम जानित ना, एका जान ले। बहुत ज्यादा बोलत हा तू। सारे अबहिन इतना मारब ना, हो जाए दिमाग सही तोहार। जल्दी चला, नहीं कुकुर उकुर खदेरे ना, तो अंडा इसके भाग ना पउबे। हाँ, यही लिए कहत ही, थोड़ा सा बार ओर ठीक कइ लिया, ओके बाद चला हमरे साथे। ये सारे नहाती होती ना का? हैं? बहुत ज्यादा बोलत हा तू। अब से सारे ये डायलॉग मारत हा, अबहिन इतना मार देब ना कि तू बस सही सही लेटा रहबा। चला जल्दी से, बहुत जल्दी निकरा। चला होई के आई सामान लेके, चला।